Hello, hello. अरे मोरे माई हो, अरे सुखवा तहार मौत हो सारे घोड़िया, हम भड़क जाए, अबहिन गिराइ दे। अगर भगवान कसम कहत है, अगर गिरे तो तहार हम मौत कर दे। अरे बिगड़ जाए घोड़ी, आ भाग जाए, आ गिराइ दे अबहिन भुईं में। अरे भैया कुछ ना बिगड़े, अब बनवारी भैया जिंदाबाद। तो भैया आज के वीडियो बहुत ही कमाल, मजेदार, धमाकेदार है। अब वीडियो को अंत तक जरूर देखिए और भैया चैनल सब्सक्राइब कर ले, ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना हमारा चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लें। तो भैया और अपने दोस्तों के साथ जरूर शेयर करें फेसबुक, व्हाट्सएप पे। भैया चला शुरू की जाए आज के वीडियो। अब वीडियो अच्छा लागे तो भैया लाइक कर दिए और चैनल जरूर सब्सक्राइब कर लें, नहीं भैया वीडियो की नोटिफिकेशन आप तक ना पहुँचे। तो भैया वीडियो शुरू की जाए। हेलो विधायक जी, हेलो हेलो, विधायक जी नमस्कार, नमस्कार। अब बनवारी बोलत ही। हेलो, हाँ, आवाज जात है कि नाहीं? हेलो हेलो, बनवारी, बनवारी बोलत ही। हेलो। अरे हेलो हेलो, हाँ बनवारी बोलो। हाँ हाँ, आवाज आ रही है। हेलो, हाँ बनवारी बोलो बोलो, सुनाई दे रहा है। अरे विधायक जी नमस्कार, बनवारी बोलत ही। हाँ, आवाज जात हो तो कहत ही, एक समस्या आइ गया है, एक ठी बहुत बड़ी समस्या आइ गया है। आज निकाले के रहन साइकिल रैली। हेलो हेलो, कहत ही साइकिल रैली के प्लान कैंसिल करे के पड़ता है। हेलो। अरे बनवारी, क्यों कैंसिल करना पड़ रहा है? क्या हुआ? क्या समस्या है? क्यों कैंसिल कर रहे हो? अरे विधायक जी का बताई, आज पूरे गांव के साइकिल केहू राती में पंचर कर दिहिस। अब पता चल गया रहन कि कल साइकिल रैली निकले वाली है। आ केहू सारे आके साइकिल सारी पंचर कर दीन हा। कैसे कीन जाए? आ का कीन जाए? अरे बनवारी, कहो तो पुलिस भेजें। पुलिस के पास फोन किए थे कि नहीं? कहो तो पुलिस भेजें। अरे विधायक जी, नहीं, नहीं, परेशान जिन हुआ, परेशान जिन हुआ। अरे हमरे तोहरे पास इतना समय थोड़ी है कि अब साइकिल पंचर चोर देखा दे। हम तो कहत ही, आवा मंगावा जाए रथ, आवा रथ यात्रा निकाला जाए। हम सुनात है, रथ यात्रा, रथ यात्रा। हाँ, ठीक है बनवारी, ठीक है, अब मंगा लो, रथ मंगा लो, हम अभी आ रहे हैं, थोड़ी देर में आ रहे हैं। रथ वथ मंगाए रहो। हाँ हाँ, थोड़ी देर में आएंगे। कहो तो मिट्ठू को भेज दें, जाए थोड़ा कुछ करा ले। अरे नाही, नाही, ओका नटवा का जिन भेजा, नहीं तो सारे का हम लहास गिराए देब, लहास गिराए देब हियई। ओका भेजा जिन, सारी व्यवस्था करत ही, जल्दी आवा। अरे भैया गजब होइ गवा, पता पाया कि नहीं? जान तो गइन हो गया। देखा भैया, का ऐसे होत है? एस तो भैया हम सपने में ना सोचे रहे। अरे बतावा, कौनो सारे आयन, पूरी रात, रातों रात पूरे गांव के साइकिल पंचर कर जाएन। हम जानत ही अपोजिट पार्टी कमाल आ, हम सब जानत ही। अरे सुखवा, कहाँ बाटे? हे सुखवा, जल्दी आ सारे। अरे बनवारी भैया, हे भैया, गजब होइ गवा। सुने कि नाय? हे भैया, हमार साइकिल, यादव के साइकिल, पुत्ती लाल, छेदी काका, सबके साइकिल पंचर होइ गए। केहू पंचर कर दिहिस, जान के, जानबूझ के साइकिल पंचर। कैसे होए साइकिल रैली? हाँ, मौत होए तोरी सुखा की, तोहका यही बिना हम बोलाए ही। कै बजे सोए के उठे? रात में सारे ज्यादा पी ली रहे का? कै बजे सोए के उठा हा? अरे नाही भैया नाही, ज्यादा ना पिए रहे, एक पैक लगाए रहे बस। अरे भैया, अबहीं तो उठत ही, उठत है मान देखे, चारों तरफ होय होय होत गया है, साइकिल के पंचर करिस। हमका तो लगत है भैया, एमन अपोजिट पार्टी क हाथ है, काहे कि कल राम पदारथ के, ये के, अरे तो का करी, पकड़ के मूड़ हम पटकी, अपोजिट पार्टी के हाथ है, तो का करी? पुलिस बोलाई, सीआईडी बोलाई, बोलाई ली सीआईडी। जेतना हम तोहका कहत ही, ओतना सुना, ज्यादा अगर सुना, तो तोहका हम मार बहिर होइ जाबे। कहत ही, सुना, कहत ही जा चला जा राम जियावन खिया, उनका घोड़ा, बग्घी, बैंड बाजा, माइक, सब लिया के जल्दी से चलावा। चले कहा रैली निकाले, विजय रैली, रथ यात्रा होए, साइकिल रैली कैंसिल। जल्दी जा, जल्दी से जा, 1 घंटा के अंदर हमरे दुआरे सब चीज चाही, नहीं तो तोहका हम यही पेड़े में लटका देब। जल्दी जा, कहि देहा जेतना भाड़ा मंगब्या, ओतना मिले, 100-200 एक्स्ट्रा मिल जाए, पौवा अलग। पहले दौड़ के जा बताए के आओ, जल्दी जा बग्घी उग्घी लिया के आओ। अरे भैया, घरे का करे जाई? अलावा हियाँ इस फोन कइ देत ही कि सबेरे सबेरे दूसरे के दुआरे ना जाए के ही। सब कहीं भिखमंगा है, भीख मांगे चला आया। रुका, फोन कइ देत ही कि अरे राम जियावन, सुखे बोलत ही, सुखे, बनवारी के दोस्त। हाँ, कहत ही अपन बग्घी और घोड़ा, माइक, बैंड बाजा, सब लेके चला आवा जल्दी बनवारी भैया के दुआरे। हाँ, हाँ, हाँ। अरे सब मिले यार, काहे चिंता करता है? हाँ, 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 नचनिया रहे भैया, बनवारी भैया नचनिया रहे। काट, काट, आ तोहरे मौसिया के ससुर बारात जात है, आ जौन नचनिया कहत है, अगर नचनिया आइस तो तोहका सारे हम नचावे लागब। आ नचनिया ना हो चाही, आ नचनिया ना रहे, भाग, भाग। अरे राम जीवन भैया, नचनिया ना रहे, नचनिया ना रहे। हाँ, हाँ, सब चीज भेज दे जल्दी से, 1 घंटा के अंदर दुआरे पहुँच जाए के चाही। अरे सुखवा, अबे तक कहीं आइस ना, कहाँ चली गए तहार घोड़ी घोड़ा? आ केतनी देर में आए? अरे देर होत है, समय ना है। अरे भैया देखे तोहे सामने आँखी के बात करे रहे, आ कहिस आवत ही, हमका लागत आवत है का? हाँ, वो आइ गया भैया, वाह, घोड़ा आइ गवा, आइ गवा घोड़ा। नेताजी, विधायक जी, चला जल्दी घोड़ा बैठा, आ जल्दी चल के घोड़ा पर बैठा, आ चले का रैली पे, आ घोड़ा बैठबे बग्घी पे, जल्दी चला, आ जल्दी चला। हेलो, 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 हाँ, हेलो, हेलो, सुनो, सुनो, समस्त ग्रामवासियों, सुनो, हेलो, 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 हेलो। अरे मोरे माई हो, अरे सुखवा तहार मौत हो, सारे घोड़िया भड़क जाए, अबहिन गिराइ दे। अगर भगवान कसम कहत है, अगर गिरे तो तहारे हम मौत कर दे। अरे बिगड़ जाए घोड़ी, आ भाग जाए, आ गिराइ दे अबहिन भुईं में। अरे भैया कुछ ना बिगड़े, अब बनवारी भैया जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। मौसिया, अब बोलब्या, आ तुहू जयकारा लगौब्या, नदी मैकिया। अरे मोरे माई हो, अरे राम हो, आ गिरे, आ गिरे, बंद कर बैंड, अरे बाजा बंद कर, कौने के बाजा आटे, अरे बंद कर, अरे घोड़िया गिराइ दे, अरे मोरे माई हो, अरे मोरे माई हो, बंद कर। अरे हेलो, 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 सुनो, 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 हेलो, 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 समस्त ग्रामवासियों, ध्यान से सुनो, कान लगा के सुनो, आँख, नाक, कान, सबसे सुनो, हमारे बनवारी भैया और विधायक जी की रैली, विजय रैली निकल रही है, समस्त रास्ता खाली कर दो, बनवारी भैया आ रहे हैं। अरे सुखवा, रास्ता खाली करावत है कि हमार तेरही के व्यवस्था करावत है? अरे बिगड़ गए घोड़ी, या देखा कूदत गया, कूदत गया, गए, गए, अब तहार हम मौत कर देब। अरे रैली को आगे बढ़ावा जाए, रैली को आगे बढ़ाया जाए। मिट्ठू, रथ चलाओ, मौसिया, जयकारा लगाओ, यादव, पीछे देखे रहना, कोई टायर पंचर ना करे। हेलो, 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 सुनो, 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 समस्त ग्रामवासियों, सुनो, हेलो, रास्ता खाली करो, रैली आ रही है, विजय रैली, विजय रैली। हेलो, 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 सुनो, बनवारी भैया जिंदाबाद, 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 विधायक जी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। अरे चच्चा जी, ध्यान से सुनो, ध्यान से, बनवारी भैया की रैली है, विजय रैली। बनवारी भैया चुनाव जीतने वाले हैं। बनवारी भैया जिंदाबाद। विधायक जी से गठबंधन करके चुनाव को बहुत तेजी के साथ आगे बढ़ा रहे हैं। चुनाव बहुत तेजी में जीतने वाले हैं। ध्यान से सुनो, बनवारी भैया को ही वोट देना। ध्यान से सुनो। अरे बनवारी भाई नमस्कार, सलाम, सलाम। अरे रहीम चच्चा, सलाम, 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 सलाम। अरे बनवारी भाई, रैली निकाल लिए, बताए तक नहीं। अब बताए होते थोड़ा शामिल हो जाते, और सबको ले लेते। अकेले अकेले रैली कर रहे हो, अपने सलीम चच्चा को भूल गए। अरे नाही सलीम चच्चा, बात ऐसे थोड़ी है। तोहका सबका कहाँ भुलाइ जाब भाई? तोहका सबका भुलाइ जाब तो कहाँ जाब हम? अरे हम तो बस तोहरे घरे कइती आवत रहे, हम कहे चली सलीम चच्चा से तनी के मिलजुल ली की। बस तोहरे कइती आवत रहे, सही करा मिल गया। आवा रथा पे बैठब्या, आवा रथा पे बैठा तो चला जाए पूरे गाँव में की। हेलो, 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 ध्यान से सुनो, हेलो, हेलो। अरे सुखवा बंद कर साले, अब देखत ना है बात चलत है, माइक पकड़ लीन है साला, अब हेलो हेलो करे है, सबका सुनाता है। अगर अब सारे बोले तो मारब सारे तहार कान झांझर हो जाए। अगर सारे बोले तो देखात ना है, सलीम चच्चा से बात करता ही सार हेलो हेलो लगाया है। चुप सारे। अरे बनवारी भाई, तुम्हें वोट देने के लिए हम बम्बई से अपना काम धाम छोड़ के चले आए हैं, सिर्फ तुम्हें वोट देने के लिए। हम तुम्हें जिताना चाहते हैं, हम तुम्हें ही वोट देंगे, इसीलिए बम्बई से अपना काम धाम छोड़ के चले आए हैं। सिर्फ और सिर्फ हम कहे बनवारी भाई लड़ रहे हैं चुनाव, इन्हीं को वोट दिया जाए, थोड़ा प्रचार कराया जाए। तो बनवारी भाई, किस गांव में चलने का प्लान है? अरे चच्चा, ऐसे ना आशीर्वाद बनाए रहा, अब बनवारी के ऊपर ऐसे आशीर्वाद बनाए रहा, अब बनवारी तो चुनाव जीत ली है कि ना विधायक जी? बड़ा चुपचाप बैठा हा, अब भौकाल देखत हा हमार, चारों तरफ हमार बनवारी बनवारी के भौकाल चापे पड़ा ही, अब देखात ना है, देखा एका कहा थे ना, अब भौकाल। अरे, अरे बनवारी भाई, देख रहे हैं, देख रहे हैं। ठीक है, ठीक है, बहुत सही। ऐसे भौकाल बनाओ, चुनाव जीत जाएंगे हम। तो विधायक जी, अबे हारे के चांस में बैठा रहा तू। देखत ना है सलीम चच्चा अपन बम्बई से काम धाम छोड़ के, नौकरी फाटा छोड़ के चला आए, हमका बेचारू वोट दे बिना। अरे अब तो हम जीतिन जाब की, अब हमका केहू न रोक पाए जीते से। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे भाई, अब थोड़ा रैली को आगे बढ़ाओ कि काफी समय हो गया। बढ़ाओ, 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 देर हो रही है। बढ़ाओ, सुखेलाल, चलो, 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 बढ़ो, बढ़ो, बढ़ो। चच्चा जी, चलो, चलो, रैली में शामिल हो जाओ। चलो, रास्ते में बात करना, देर हो रही है भाई, अभी काफी दूर चलना है। चलो, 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 चलो। नटवर लाल बेटवा, तू बोली देहा, अब तहार खैर ना, अब तहार खैर ना, तोहका हम रोके रहे, अब पूरी रैली में तू बोले छिन, तू बोली देहा। उतरी घोड़ा से, उतरी, विधायक जी एका शांत करावा, नहीं तब खून खौलत है। आज एका सारे का हम मर्डर कर देब, शांत करावा एका सारे का। अरे बनवारी भाई, बनवारी भाई, गुस्सा नहीं, गुस्सा नहीं, घोड़ी बिगड़ जाएगी, गिरा देगी। गुस्सा नहीं, गुस्सा नहीं, बाद में लड़ना, गुस्सा नहीं, अभी नहीं। एके सारे के नटवा के मजाल कैसे हमरे बारे में बोल दिहिस? हमरे सलीम चच्चा के बात चलती है, ओहमन सार बोलत है, एकरे जैसी के तैसी। रुका, उतरात ही घोड़ा पर से। नमस्कार, नमस्कार, हम बनवारी पांड़े, बनवारी काका कॉमेडियन। हाँ तो भैया, रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया हमारे चैनल निक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा लें। ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप सबके सामने प्रस्तुत कीन जाए। अगर भैया आज के वीडियो में आप सबका मजा आए हो तो वीडियो को लाइक कर दें, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।